जा रे छोटकी, जा तोहूँ एक गिलास दूधवा मारि आव, हम एक गिलास दूध मारि आयन। मारि आयु जिज्जी? अरे यानी एक गिलास दूध पी आयु? तब और का, हम पी खाए फिट होइ गएन, जा तोहूँ पी आव। अरे जिज्जी, जब हम दूधवा पी लेबै, तब बड़की जिज्जी के लड़कवा काउ पी? भुखाई तब रोई बड़की जिज्जी के। बहुत तोहरे टेंशन बाटे उनके लड़कवा के। आय, खतम होइ जाई तो मंगाए के पियबे करिहें। मने आपन सेहत नाहीं देखत ही, एकदम से झुरानी चक्कर आवत है। अब मटकनौ मटकनौ मडानी भैंस गगन, वह आपन दूध नाहीं पियावत ही, आपन तो सेहत बनावत ही। तो लड़का के दूध नाहीं पियावत ही, ये आपन नाहीं देख पावत ही, दूसरे के देखे में बाजी ही। वही मोटकनौ नाई के चौधरा के बैठी रहत ही, आपन दूध नाहीं पियावत ही कि बॉडी खराब होइ जाई, और दूसरे का देखत ही तू, अपना झोरा के एकदम काटा होइ गई ही, नाहीं कहती जाए एक गिलास दूध मारि आई। हम एक गिलास मारि आनी, एक गिलास बचा है, जाओ तुम पियाओ। हमें सबका तो कुछ बाहरे में मिलत ना है, दिन भर कामे काम रहत है। और उनके जब से बड़की जिज्जी के लड़का जब से पैदा भवा है, जब से हमें सबका एक गिलास दूधो नाहीं मिलत है, नहीं पहले एक गिलास दूध मिल जात रहा, और लड़का उनके होइगा तो एक गिलास दूधो बंद होइ गवा। जाओ दखिनाही, एक गिलास दूध बचा है, जाओ पी लियो, पी खाए के किनारे हो, हम ही पी खाए के किनारे भएन। अब पुछिहैं बछोरिहैं तो कहि दिया जाए कि बिलार पी लिहिस, हम का जानी। हाँ ललका जिज्जी, सही कहो, हमरे तो चक्कर आवत है, इतना कमजोरी है, जान पड़त है कि हम झमरियाए के गिर पड़बे। हम तो ऐसे खड़ी रहली ना तो हमरे चक्कर आवेला, जान पड़ेली अबे गिर पड़बे। का करी, दूध तो मिलत ना है, लागत है कैल्शियम के कमी होइ गवा है। जाइत हन हमहू अपन एक गिलास दूध पियइबे, आ मोटकनौ के अपन जइहे मंगाए के पियइहे, मोटान ही अपन दूध नाहीं पियावत ही, सेहत अपन बनावत ही। हमहू जैसे पी खाए के किनारे होबे, पुछिहे तो कह देबे बिलार पी गई। हाँ जा, जा पी ले, पूरा गिलास दूध बचा, जा पी ले। अरे जानत हो ललका जिज्जी, अरे जौन बुढ़ंची पपलहिया, अरे वही लल मोटकनी के पीछे पड़ी रहत ही। एक काम नाहीं करे देत ही ओके मोटकनी भैंसिया कहिया, जैसे मोटकी कौनो काम करे चलत ही, जैसे पपलहिया बुढ़िया नाहीं करे देत ही। जैसे कौनो काम होई, तैसे मोटका माई नहीं के अपन लड़का लेके बैठ जइहें पियावे, एक तो काम नाहीं करिहें। बूढ़ा से नहीं कहबे हम कि बड़की दीदी से कह दो काम कर लिया है, तब वही कहत ही कि अरे ओकरे लड़का है, तब वो कहाँ से काम कर पाए, तोहरे सब छूत छहेली, तोहरे सब काम करो, काम वो नाहीं करे देती बुढ़ंचौ नहीं कहे। बूढ़ा उन्हें बहुत मोहात ही, एक काम करे नाहीं दिया थी। अरे नोखिया मौनी के बेटवा बियानी ही, तब का करे? हमरे सब तो अभी लड़का बच्चा पैदा किहन नाय, तो हमार सबके मांग जांच है नाय है, उन्हीं के ज्यादा मांग जांच है। वह भाई बेटवा बियानी यही से नहीं। अरे ललका जिज्जी, एकर मतलब ई थोड़ी ना हुए। अरे वह बड़ी चढ़ी ही, पहले आई ही, तो पहले उन्हीं तो लड़का बच्चा हुई। अब हमरे सबे भी हाली हाली आवे जाए लगे, नई नबेले दुल्हन बहुरिया हुई, तो तुरंते लड़के बच्चा पैदा करे लागी। अरे हो समय आई तो होबे करी लड़के बच्चे, तो एकरे मतलब नाय कि हमार सबके माने जांच ना रहे, उनके मान जांच रहे। दखिनाही अब ज्यादा कबोधन ना गढ़ाओ, जौन पिए के जौन पी लियो जाओ, नहीं वहू न रह जाए तो फिर कहो ना हमसे कि नहीं पाए हो, अपन सेहत देखो सेहत। ठीक है ललका जिज्जी, जाइत हन हम पी लेब। अरे हमार भैया तू, हमार लाला तू रोवत है, हमार बाबू रोवत है, हमरे बाबू का पालना नाहीं मिला, हमरे बाबू का झूला नाहीं मिला है। बुआ भतार काटो झूला लेके नाहीं आई ही, बुआ भतार काटो झूला लेके नाहीं आई ही, बुआ भतार काटो नहीं के पाल खोदते तो रंगी आवत ही, आ हमरे लड़का का पालना नाहीं दीनी बुआ भतार काटो नहीं के। भैया तहार बुआ बड़ी सुनकटही ही, लेवे दाई हाली हाली आवत ही, देवे दाई नाहीं आवत ही। देखो हमरे लड़का का पालना नाहीं दीनी बुआ भतार काटो नहीं के। ना रो हमार पुता ना रो, हमार लाला ना रो, हमार लाला। बताई होए हम्मे। अरे अम्मा, ई कहना, हमार लड़का रोवत भुखान है, तो भगोना में यहाँ दूध गरम करके रखे आने गैस पे यहाँ, तो निपुरिया में भर लाओ, दे दे, हमार लड़का पी लिए। अब रोवत है, कहाँ हम जाई लेके आई? ठीक है, लिहा रहो तू बाबू कहिया, हम जाइत है दूध लेके आइत है। अरे मोटकी दुल्हनिया, कहाँ दूधवा रखे? भगोना में तो एक्को दाना दूधवा ही नाई है। आय, ई कुल का होइगा दूधवा? अबहीं तो हम भगोना में रख के आए, इतनी जल्दी कहाँ चला गवा? अरे गैसो पे हम देख आएन, भगोना छुच्छे पड़ा है, एक्को बूंद दूध नाई है वहाँ में यहाँ। अरे अम्मा, उन्हीं जौन नगिनिये दुइ मिला ही, उन्हीं पी लीन होइहैं। हमरे लड़कवा के बहुत जलन रखत ही। जाए के पूछा उन्हीं दुइ जन से, उन्हीं दुइ जनी पी होइहैं, और कोई नाहीं पी। अभी हम गरम करके धइ के आए हैं दुइ पाव दूध। सैया मिले लड़िकैया, मैं क्या करूं, सैया मिले लड़िकैया, मैं क्या करूं, सैया मिले लड़िकैया, मैं क्या करूं, सैया मिले लड़िकैया, मैं क्या करूं। 12 बरिस के विदा होई आयो, सैया उड़वै कनकैया, मैं क्या करूं। 12 बरिस के विदा होई आयो, सैया उड़वै कनकैया, मैं क्या करूं। सैया मिले लड़िकैया, मैं क्या करूं। सैया मिले लड़िकैया, मैं क्या करूं। यह दूनो जने दूध ढकेल ढकेल आई, हियाँ बैठ के गौने ही गावत ही वह। ओके लड़का भरे के एक्का कुल्ला दूध नाहीं रखे हो, सब पी आए हैं दूनो जने। कैसन दूध बूढ़ा? देखे ही हमें पियत का, हमें सब का कहत हो? अरे तोहरे सब पी ना तब का होइगा दूधवा? भगोना में रखा रहा, का होइगा कुल है? घर में कहूँ और कोई आवत है, तोहरन दू जनी तो रहत ही हो। काहे बूढ़ा, कौनो जरूरी है कि हमें इस तरह पिया नहीं, बिलार नहीं आ सकत ही? बिलरिया तो हरदम आवा करती, बिलरिया नहीं पी लीस होई, के जाने बिलरिया पी लीस होई। बिलार नहीं पिए बा, तोहरन दू जनी पिए बा, हमें पता है। हम कब्बे से नहीं बहरे बैठी हैं, बिलार आवत तो हम देखित नहीं, ये तोहरन दू जन के काम हुए। जब से हमार नाती पैदा भए है, जब से तोहरा दू जनी बहुत जरत है देखे, एकदम जरत ही जरत। हाँ बुढ़न चाउ, हम ही पियन है, जाओ का करबो, हम ही पियन है, जाओ। खाली उन्हीं मोटकनो पियल जाना थी, हमरे समय नहीं पियल जाने थन, हमरे समय पैसा दी थन, तो पी काहे ना? 1000 हमसे लेती, 1000 दखनैया से लेती, तो हमरे समय पी ना तब का करी? जाओ भतार काटो लगे। अरे ओकर लड़कवा के दूधवा उठाई के पी लेही ही, अब तोहरे दू जन के कबो भगवान दिया है, तब ना ई दूधवा पीबो। हे बुढ़न चाउ, हमरे सबके होई है लड़के वाले, तो हमरे सब कोई के अधीने ना रहबे, हमरे सब मुँह लेके पियाए देबे। अब वो मोटकना घौलरो काहे नहीं पियावत ही, अपन दूधवा का करी है, दही जमाई है नहीं पियाए पावत ही, अपना तो सियाहत जमावत बैठावत ही सियाहत, अब हमरे सबका दूधवा नहीं पिए देत ही। तोहरे दू जनी बहुत ज्यादा चाहत हियो ना दूसरे कहीं, दूसरे देखे जरत हियो, यही से भगवान तोहरे दू जन का दियत ना है, मुसरी बदा ना हुई है तोहरे सबका। ए बूढ़ा हे, ई ताना मारत हियो? अरे ताना मारे वाला भगवान किहाँ है, तब ताना मारत हियो? अरे कहावतवा नहीं सुने ही कि दियर है अंधियर नाई है भगवान घरे। अरे दूधवई ले नाई है, तोहरे सभे लड़कवा के मेजे खट्टी तेल नाई रखा थी कि तनी भर लड़कवा के मसले दिए, सब उठाए के सब्जी दाल में ढरकाए दिए थी। अरे तब दलिया सब्जी ना छौकी ना नीक बनाए, तबो तो कहबो कि नाई नीक बनाए, नहीं वैसे धई दीनी उसिये के, तो तेल ना लागी? तो का पूरा बटलिया उठाए के तेलवा ढरकाए दे दलिया सब्जिया में है। पूरा बोतलिया नाई डाला गया है सब्जी में है, और अचारे में छोड़ा गया है। अरे अचारवा जरूरी रहा कि लड़कवा के तरुआ मोड़वा धरे के है जरूरी रहा, तेलवा उठाए के अचारे में छोड़ दी हो। अरे बुढ़न चाउ नहीं के अचारवा खुखुआए ना जाए, तेलवा ना परत तब बुढ़न चाउ नहीं के। बूढ़ा तो काव यहाँ आके पक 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 करे हो। एक गिलास दूध काव पी लिहने, मार ही के हल्ला मचाए ही, नौकरानी समझ ली हो का हमरे सबका? सारा दिन काम, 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 सोना हराम है। सारा दिन काम, चौका लगाओ, बर्तन माजो, कपड़ा धो, सबके लुगा लत्ती धो, दुनिया काम करो, और गिलास दूध का पी लिहने, मार के हंगामा मचाए ही बुढ़न चाउ नहीं के। न बोलो तो मुड़े मुँह तो थी। हे बूढ़ा हे, अब एक काम करो, दूध अब सभी अलग अलग लेओ, हमहू अलग लेबे, दखिनहा अलग ले हैं, मोटकनो धौसकरो से कह दो अलग ले हैं। अब बुढ़न चाउ तुहू अलग लेओ, तुम्हें हम दियब नाई अपने में से, सभी अलग अलग दूध लेओ। हमहू नाई देब बुढ़न चाउ तुहे अपने में के, अपना अलग लिहो। अरे हम दूधवे बंद कराई देब, हम घर में दूधवे ना लावे देब। जाइत हन अपने बड़की पतोहे सनी कहि देबै कि नाती भरे के दूध हमते लइ लेन किहो, और इन्हें सबका ना दियो, घर मा दूध जाबे न करी। जाओ, देखी तो तोहरे सब कितना प्रसन्नता आते नहीं हो, दूध घर मा ना आई। जाओ, जाओ बूढ़ा, मरी जाओ, धस जाओ, उछिंद हो जाओ, बूढ़ा टूढ़ा नहीं का। तू ही बड़की पतोहे के खाली मोहात ही बड़के नाती कहिया, और हमें सबका तो एकदम नौड़ी चढ़िया बनाए ली, बुढ़ंचौ नहीं के। तू किराने कहिया मरबा बुढ़ंचौ। अरे ई बुढ़िया डोकरी, बुढ़िया डोकरी बड़ी खराब ही, एक कुल्ला दूध का पी लिया गवा, मारिस पानी कई दी बुढ़िया लड़ बोल के। लड़का हमार भुखान रहा, अंगूरी पी पी के रोए रोए सोई गए हमार बच्चा, कुल्ला दूध नहीं पाई हमार पुतऊ नहीं के। दुलहिन बगलिया संतराम खिया से नी एक कुल्ला दूध मांग लान है, अब गैसो धने गरम होई गवा है, धने सरात है। अब बबुआ कहिया पियाए दिहो, का करी? ये पतोहे हमार बड़ी खराब ही, हम का करी? देखा थी अम्मा, देखा थी, जब से हमरे लड़का पैदा हुआ है, जब से इन्हें सबका बड़ी जलन है। हमें लड़का के संती दूध उठाए के सिर्फ पी लिए थी। अम्मा, जब से हमें लड़का पैदा हुआ है, ये दो जनी सुतारे से ने बोलत ही, ना हमार लड़का कहियो खिलावत ही। और परसन तार के मारे दूध उठाए के कुल पी लिए थे, हमें लड़का के कुल्ला दूध नाई देखी कि पी लिया करे। का करे दुलहिन, बड़ी खराब ही कुल मिला। यही तो भगवान इन्हें कुल का देखावत ना है। एक्को ठो लड़का बच्चा इतना दिन से आवत जात ही, एक्को लड़के बच्चे ना होत हैं। जब नीक करिहैं तब तो नीक पइहैं, और जेकरे साथे बुरा करत ही तब बुरे भगवानो करत है इनके साथे। ऐसन करो दुलहिन, तू अपने आदमी से लड़का खातिर तेल मंगाए लियो और दूध मंगाए लियो 3 पाव, धरे रहा करो अपने कमरा में, ताला लगाए दिन करो, इनके सबके भरोसे न रहा करो। हमार नानके नाती है और पिया करे, और ई ना रहे कि तेल तारू सुखान है, तेल नाई पाइसी, और तेल मंगाए के और लहसुन छिल डारो, जवाइन और कुल एकदम कड़ू तेल में चुराई के और शीशी में भर के धई लियो, रोजे लड़का के रे मालिश करा करो। ठीक है अम्मा, बिहान से हम ऐसे ही करबे। अम्मा हले बाबू के ले लियो, बैठी रहा वहीं, और जाई देखी वहीं सबे खाना पानी बनाएन कि नाई बनाएन, वैसे बैठी ही। ठीक है दुलहिन, ला हम ले ली, जाओ तो देखो। अतना नीक के हमार नाती है, हमें नाती के कुल दूध नाई दिया थी पिए कहिया। अतना सुंदर हमार नाती है, रोवे नाई जानत है, बुखार है तनी भर चाहे रोए, नहीं तो रोत ना है। हमार बहुत संतोखी नाती है। हे दखिनाही, केतना दिन होइ गवा हमरे रिंकी के पापा ना आए हैं। अब जैसे मोहात है ना हमरे सबका मर्दवा चला जात हैं परदेसवा कमाए, तो मेहररुन का भुलाई जात हैं। हाँ, सही कहो ललका जिज्जी। अरे हम तो फोन ना करी अपने आदमी के पास, तो वह फोन नाई करत हैं। अरे हम ही करी थे तो कहिए रखो, हमें वो टाइम नाई, काम करे थे ना, वो काम करे जाए थे। और जब घर आई हैं तो कहिए बहुत मुँह लागत है, बड़ मुँह लागत है। परदेसवा में जइहें तो मेहररुन का भुलाए जइहें। ई दोनों जनी हियाँ आई ही चक्की बतुआत हियो, और हुआँ खाना पानी बनाए परा है, नाई बनाए है। एक तो एक कुल्ला दूध नाई रखी हुई, सब पी लियो, ढकेल लियो उठाए के। हियाँ आई ही के का सुनावत ही मोटका भैंसिया नहीं के, तू नाई बनाए पावत ही, जा बनाओ खा, हम नाई बनाए खवाइबे। हमरे सबका जौन बनावे खाए के रहा, हमरे सब बनाए खाए आएन। अब जाओ अपन बनाओ खियाओ, अपने बूढ़ा खाओ और तू खाओ जाओ। ई कौन नियर के? तोहरे दोनों जनी बनाए के खाए लिहियो, हमरे दू जन के पेटवा भारू रहा, ना बूढ़ा के दियो, ना हमें दियो, ई कौन नियर के करी हो सब है? अब जाओ तू बनाओ, चाहे तहार बूढ़ा बनाओ, तहार बूढ़ा बहुत तहार बुआरी दौड़त रही, हम ना बनाए खोएबे, जाओ सास पतुआ बनाओ खाओ। मने हम कैसे खाना बनाई? अभी यहाँ से अवई भान, हम खाना बनावे लायक हन? हम कैसे जाई बनावे? तोरे सब बनाई खाए ली, हमें खाना ना दियो। मने हम सेउरे में से जाई खाना बनाई? जाओ अपने बूढ़ा से नहीं कही दो, बूढ़ा तहार बनाई खावती ना, नहीं खियाई पावत ही। तहार बूढ़ा तो बहुत बियाह दौड़त ही, अब खाना नहीं बनाई खियाई पावत ही। अब सब चीज अलग रही, अब एकमा कुछ ना रही, सब कुछ अलग रही, सबे अलग अलग करो, अलग अलग खाओ। ई तो बहुत गलत करत ही तोहरे सब, ई यही में नाई करा जात है। आज हम माँ बनियन है, हमें से तो यही में करती हूँ, काल तू से माँ बनबा तो तोहरे से तो ऐसे करबे तो का हुई? हमरे सबे कोई के भरोसे ना लड़का बच्चा पैदा करब, हमरे सब भाई पैदा करब तो अपना खियाए बनाई लेबे, तोहरे सबके भरोसे ना पैदा करबे। का बा दुलहिन, खाना खायू? कहाँ से खाब अम्मा? खानवा नाई बनल बाटे। ये दू जनी आपन आपन बनाए के खाए के अलग भई। हमें दू जन का ना पूछिन ना पछोरिन, हमें सबका अलग कइ दिहिन। ए बूढ़ा, तू बहुत रुआब झारत हो ना, जा अपने बड़की पतोहिया के बनाओ, खियाओ, माजो धो, हमरे सबे नाई करबे कुछू। ठीक है, जब तोहरे सबे खाना ना बनाए खोइबो, तो हमरे घर मा रहे के नाई है, दोनों जने निकल जाओ हमरे घर मा से, एक्को जन का रहे के नाई है। टेंशन ना लिया बूढ़ा, हमरे सबे वह व्यवस्था करे हन। हमरे सभे अपने अपने आदमी से बात कइ लिया गए है। हमरे सभे जैसन अपने आदमी के लगे परदेस रहा तोहरे सभे, हम सब जाबे हुआं रहबे अपने आदमी के लगे। हाँ जाओ, जाओ, जब नरियात ही ना जाओ अपने मर्द के लगे सभे रहो। अरे एक दिन अइसन दौड़ के अइबो, गोड़े गिरबो कि माफी ना देब तुहें सबका। जाओ, जो कहूँ माफी ना मांगियो हमरे के, तो हमार मोटका नाव बदल दिहो, एका जान लिहो तू। एक दिन आई समय कि तुहें माफी मांगे के पड़ी। चल ले बड़की दुलहिनिया, चल, इनके सबके मुँहे ना लाग। चल तोका हम बनाए के खियाइब, जाए दे इन्हें सबका। तू टेंशन न ले बड़की दुलहिन, चलो हम तुहें बनाए खियाइब। जब तक हमार नाती छोट है, जब तक हम बनाए खियाइब। अतना दिन तू हमार अतना किहियो है, ये सब एक लोटा पानी नाहीं देवा रही, और तू हमार अतना किहियो है, और तू सेवरी में तोहार हम करब। जब तक हमार नाती छोट है, जब तक हम बनाइब खियाइब, हम सब काम करब। जाए दो इन्हें सबका। हाँ अम्मा, चलो हमरे सब मिलजुल के कई लिया जाए। अरे हमार लड़कवा कहूँ ऐसे चिनी मुनी नाहीं रह जाए, हमार लड़का बड़ा होए, हमरो दुखा कट जाए। अब इनके सबके जहिया होई, तहिया देखा कि के इनके कई के दियाई। जैसे ये सब दोनों जनी तोहरे सथवा करिन ही, वैसे तुहूँ इनके सबके सथवा करेउ। कैसे होई सखी हो गुजारा, बलमुआ आवारा निकरी गए हो। कैसे होई सखी गुजारा, बलमुआ आवारा निकरी गए हो। घर कई नींदरिया उनके मनहियो न भावे, घर कई नींदरिया उनके मनहियो न भावे। ता कहीं ठेकी कई दुआरा, बलमुआ आवारा निकरी गए हो। ता कहीं ठेकी कई दुआरा, बलमुआ आवारा निकरी गए हो। कैसे होई सखी गुजारा, बलमुआ आवारा निकरी गए हो। कैसे होई।